चल भाई, आज बड़का बाबू से संझा बिचारे बैठे, पढ़ाइया जमावा बिना। बड़का बाबू! का है यार? कहत है, हमरो बियाह शादी पड़ गवा बाटे। तो का कही, तोहार बियाह शादी पड़ गया, लड़ाई झगड़ा होइ गया, हमारे साथ सब बंद बुंद होइ गया बा। अरे नेवता नहीं लेके आए है तो है, कहा है? तो नेवता हम तार लेते कहाँ है? अरे वही मड़हिया के बारे में पूछ रहे, हम कहा मड़हिया हटाई देते, जगह खाली कर देते, कहाँ लेके रहा हम मेहरुआ आपन? तू मेहरुआ आपन चाहे आसमान में लेके रहे, चाहे कोरा में लेके रहे। क्यों रे? मेहरुआ तो सीता ले आई है, मड़हिया ना हटे। तब ठीक बा, तब नहीं हटउबे, तब फिर जात हैं हम अपने सटाई फटाई खाली कैले, बहू का कही भाई। कैसे कैसे हटाए ले? भूसा बा, ऊपरी बा, सब ठीक रही जाए, उनके जवाबदार होए। हम सोचा सियान है, पूछ ले, नहीं तो वहाँ खाली करब, वही उहे मार झगड़ा होए, का मतलब बा? एका मतलब जगह तारत मड़ई छाए रहे, हम तो एका मतलब है कि तू हटाई देबे, जब खाली होए तो कहत ही देबे है ना। तब आखिर बतावा कैसे होए, न खाली करबे, कहाँ लेके रहा? अब यह समझ कहाँ से खाली होई पाए? बिया फाने है, बड़ा गवर्नर बन गया है, बिया फाने है, का कहिए? हे बच्चा रहा, तू न खाली करबे, जात हम खाली कर लेबे अपन, हाँ? जात है। जा देखी तू कैसे खाली करत है। नहीं, हम जात है खाली कर। खाली कर देखी थे ना। पठवत है प्रतपवा के अपने। प्रताप! हाँ। चले यहाँ आपका। हाँ, आए। देख हुआ है यहाँ झंगरुआ। हाँ। अब कहत बा कि मड़ई उजारे भी ने। जाने? देख का करत बा गवा बाटे। मड़इया उजारत त नहीं बा। पर नेवता तो नहीं ले आना। नहीं, सारे नेवती नेवता का करत, सारे इसकी आदमी के। हाँ, सारे नेवता तो छोड़ा सारे। मड़इया न उजारे देख आपन। कहाँ पे, कोनो कह के बाटे? वही मड़इया जहाँ मुसवा रखे। जात है, अगर आज जरूरत है तो मारबो करब। हाँ, मार सारे के, तब जैसे कुछ हमें बताए, मार जिन करे देखे त। जात है हम। हाँ जी। जात है। हाँ, ई का करत है? का करी, खाली करत उजाड़त है, और का? अरे, क्या पूछे है, बस उजाड़ा बिजाड़ा ही लागे। का करी बतावा, गए उनसे पूछा था, सियान चाहन जाए, समझ ले, पूछ ले, तो ऊपर बात कहा था, नहीं, ना, ना, चला, चला, हटे यहाँ से। ऐसे कैसे हटब यार? शाम से बटुर जाबो, सास कुछ याद करे, बता देत है। हम खोल के तबई हटब, जे मार हो जाए, चाहे झगड़ा हो जाए, बताई बात सोच। हट जा, मैं लड़ाई कुछ न कर बाबा, हम बताई बात सोच। ना, चलो, हटे यहाँ नहीं, हम अरे, का हो? हम उजाला, बात है, हम उजाला। काहे बिन लड़त हो? का दिक्कत बात है? उजाल लेत है। अच्छा, ई बताओ, शादी ब्याह परा बाटे, तब उजारा ना कहाँ पे रहबे अरे, करे? बाबू, पूछ ले। अब पूछे ना तो कहा थे कि कहाँ हम ना हटो। लिया, कहाँ पूछे? जबरदस्ती यार। लिया, कहाँ तुम? जा, जा, ले के आओ। लिया, कहाँ? जा, जा। लिया, कहाँ जाए? जा। जा लिया, तू लिया का? हम केहू न लिया का? नहीं, पूछा लिया तू जा अपने बाप लिया का, समझे? ले लठिया ते। आज चाप दे, चार से चला जा, वहाँ कहा थे, समझ ले, वहाँ कहा थे। अब हम मार हो गया, आज हम मार हो गया। आया, आया। लिया का बाप के पने देखिर कितना बड़ा गुंडा है। देखा है भैया, एहन के आज कुछ करे जिन एहन के, आज उड़ा, उजाड़, उजाड़ फेंक दे। आज चाहे जौन हो जाए, मार गोली चलाई, चाहे बम चलाई, आज बिना उजाड़े खाली करे छोड़े न सारे के बताई देता है। खोल खाल डाला सब। हाँ, पूरा उजाड़ा, उजाड़ा सब मड़ई फड़ई फेंक, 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 बहुत जी, जी, सब भूसा उसा निकाल दे, ऊपर, ऊपर सब फेंक फाक दे। बस, बस। अरे बाबू। का है रे? अरे तू यहाँ मोबाइल देखे, बड़ा मोबाइल के लेन गए सारे। मड़ई उजाड़ा था, सारे भूसा निकाल फेंका था, मारा था। लोग तो मारा था? हाँ, क्या ये सारे, चल, सारे, सारे। चल, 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 चल। का है रे? का है रे? का भा, का भा? ये मारे। तो के हल्का का मारा है रे? एक मिनट रुक। का के मारे पहला काम से? अब हम उजारा तो खाली कर दे, आज जबरी लड़की हुआ तोहर बेटवा। बतावा का करी? तो के हल्का है ना कि अपन जहाँ मन का है, वहाँ बनाऊ छाप, जोन निकला के तो उनका बियाह शादी फाने है थे। अच्छा, ई बताओ बड़का बाबू, अब जब ई दिक्कत बाटे, हम जब बियाह शादी इनका परा बाट, कैसे होई जाए, ई बताओ। सुना तो लाठी से मारे थे, तन दू ठेके ले। तो का कही, जब जबरदस्ती हटौते ना, तो तासे पूछा, तू कहा था कि नहीं? तो भाई, कहाँ जाए उसे? तू तहा घर दुआर तू बनवाए ले, हम तो नाहीं बनवाए पाए, तब यही है कि तू हटौबे न कर, मड़ई उड़ई रहे। तोरे में रखे। ना कहाँ जाए? तोरे में रखे। आउ के में रखे? तोरे में रखे। ये आए सीधा मारे लगा, बतावा, ये तहा लड़का है, हमारा। हमसे छोट बाटे, ये आए डायरेक्ट ही मारे लगा, एक पहले देखा गुंडई पहले, हाँ? तो बियाह शादी बैसाख जेठ में फाना ही चाहे। अब फन के बाप तो है, समझाई चाहे कि हाँ, चल ठीक बाटे, अपन कदर जगह कह दे, चल खाली कह दे, सही रह ले। जेके समझाओ के बुलाई ले, और ऐसे तू होश में रहवा कर, ठीक बा? छुआ आदमी मार लड़कन के, मारत मारत और लीद तू निकाल वो ले। कहा था कि हवा में ले जाए, हवा में तू आदमी लेके रहे। ऐसा करे, बुलावा उनके, मुखिया जी के बुलावा, ऐसे समझौता कर दिया, ऐसे काम ना। बुला ले, बुला ले, जेके समझे बुलावा। बुला ले। यहाँ ना रे, कदम कही तो बस कोई सोचा ना रे, तू अदब दिन कर, बुला ले, जेके बुलावा। हाँ, बुला ले, बुलावा। बुला लिया क्या मुखिया, चलते। चला वहीं, चला वहीं, दुअरवा वहीं तब होए चला। फैसला। आवा। आवा, चला वहीं। बात बा, हाँ। तू कहत है मान तो लेत है, लेकिन कल बियाह शादी में हम खा पियब ना, ठीक बा? खा पिया जिन, तहे क्यों नहीं कहा तो खाए। वो ठीक बा, अपन समझ ला, लेकिन देख ले, टिटेरी ये बा, कसी तो काहे यार, तो ई सब लगा। यार, यार, भैया से यार। चल, ठीक बा, कह दे तो मान लिया। भाई, हम पैसे पंडी कह दे। चल, ठीक, चल। चल, अब आपन आपन होइ गया, सही रहे।